कवन जुर्म होइगा दादा सबेरे सबेरे? का भा झिनकू के अम्मा? ई बताओ झिनकू के बापा, अगर एक ठू कमरा हुए, वह कमरा में ढेर के मेहरारू हुए और हमहू हुई, तो बताओ तू केका तकबो? एक कमरा हुए, वह कमरा में ढेर के मेहरारू हुए और तुहू वही में हुओ, तो हम केका ताकब? अरे लिख के दे दी, हम तुही का ताकब। ई बताओ तू वह गयो का करे रहा मेहरारुअन के बिचवा मा? अरे गलती से चला गयन हुई, गलती इंसान से हुअत है। अच्छा छोड़ो, दूसर बात बताओ। ठीक है, पूछो। ई बताओ, अगर कौनो लड़की राती में दरवाजा पीटे और तुहसे कहे कि दरवाजा खोलो, तो तू खोलबो कि नाई? अरे नाई, हम का करे खोले जाई? कौनो पन्ना में नाई लिखा है, चाहे हमार जान चली जाए, चाहे धरती पर परलय आई जाए, दरवाजा नहिए खुली। उ लड़की हम ही हुई। हमरे बारे में इतनी गलत धारणा, हम तो तोहरे पर बहुत भरोसा किहे रहेन। हमार भरोसा और तोहार हड्डी दूनौ टूटी, एका जान लिहो। काउ बताई, आगे कुआं पाछे खाई, बाप रे बाप, हम कहाँ जाई? ई जब से मोबाइल चला है, काउ बताए, दिन भर खाली रील स्क्रॉल करत ही। और इहै कुल हमरे जीव के सांसत हियरत ही। कौनो मायने में छुट्टी नाई है। बैठा रहो तो कहबू काहे बैठा हो, खड़ा रहो तो कहबू काहे खड़ा हो, हंसो तो कहबू बड़ा हंसी आवत है, मायूस रहो तो कहिहैं काउ मनहुसवन घत सकल बनाए हो। तिनी भर नीक कपड़ा पहिर लियो तो कहबू का बात है, केहू का देखावे क है का? और पुरान धुरान पहिरे रहो तो कहबू का फटीचर बन के घूमत हो। तनी भर नीक पहिर लियो, सरियारिक पहिर लियो, जे देखी ते काउ कही। अब सोच लिहन है, केउ कुछु कहे हम सुनबै न करबै। तुहे आजकल हमार हर बात बुरी लागत है। तोहार बतिये वैसे रहत है, गलत कहत होई तो बताओ। कहत रह्यू रोटी कम खाओ, गोहूँ महंगा है कहि के बेच लिहू। अब ससुरा देही मा कमजोरी होई गए, 5000 के तो दवाई करावे के परा। साला घरहू के धन पैरा होई गए। कहा काउ चाहत हो कि हमारा दिमाग नाई है का? नाही, दिमाग तो है तोहरे, लेकिन काम नाई करत है। देखो, बेइज्जती उतने करो जितना सहे के क्षमता हुए। इज्जत अब बचिन कहाँ है? तू उबियाई गयो है हमसे, हमरे लिए तोहरे दिल मा जगह नाई है अब। अरे ऐसा ना कहो यार, मैं तुमसे हचक के प्यार करता हूँ, हम तोहरे जैसा नाई है। हमरे पर शक ना करो, हम तोहरे खातिर पूरी दुनिया से लड़ सकीत है। हम कैसे मान ली, तू हम ही से लड़त रहत हू। अरे तो तू ही तो हमार दुनिया हुओ। झिनकू की अम्मा, मैं आ रहा हूँ। काहे, कहाँ जात हो? अरे बहुत प्रेशर है यार। कहित है दवाई ले लियो, पेट नहीं सही रहत है तो। काहे इज्जत नीलाम करे म बाझी हू, जवन थोर बहुत बचा है उहो। अरे काम के प्रेशर है, काम के, ना कि कुछ और। अरे गेहूं काटे लायक होई गए है, गेहूं जैसे काटो तैसे वका दाओ, वका जैसे दायो तैसे भूसा भरो, जैसे भूसा भरो तैसे लगन स्टार्ट होई गए। और वही लगन में गन्ना बोओ, गन्ना बोयो जैसे तैसे गोड़ो वका, जैसे गोड़ भयो तैसे पानी चलाओ, जैसे पानी चलायो तैसे फिरू झुराई गए, इतनी गर्मी आई जाई। चलो फिरू पानी चलाओ, काम के प्रेशर है, काम के। तुहका तो खाली बैठ के खाए क है हौदा भर। कहबे गेहूं कटवाई दियो थोरे के, तो गाना गावे लगबू, गेहूं काटब न करौले बानी सैया फेसियल। तोहरहिन के बढ़िया रहत है, कामे के सीजन में कहि दिहु तबीयत खराब है, पाई गयू छुट्टी, मरे तो मरदे मरे। भगवान कसम बता रहा हूँ, विज्ञान अभी भी फेल है। इतनी मशीनें बनाई दिहिन जांच वाली, लेकिन मेहरारून के बीमारिन के पता ही नहीं चल पावत है अबहिउ। कहाँ जात हो? जाइत है मरे। औ बच जायो, लौटे लाग्यो तो एक बोरा आलू ले आयो, चिप्स काटे खाए। गर्मी में भूज भूज खावा जाई। हम्मे भूजे जियरा नाई जुड़ात है का? तू हो बदाई बहा, आयब से भरा हो। अरे बनवारी भैया, सुन लियो हो। का हुए रे? कहौ जियरा के हलिया। काउ बताई सारे, तै तो जनते है, 3-4 दिन से झगड़ा नधा है हमरे। खाए के नाई मिलत है घरे, चाय पी के दिन बिताइत है। लेकिन तै तो जानत ही, लेकिन जान जान तै काहे पूछत ही रे? उ बनवारी भैया का है ना, सुन के बड़ा सुकून मिलत है हम्मे। भगवान कसम बता रहा हूँ, अगर ये खून माफ होता ना तो मैं पहिले तुमको रेलता, लेकिन काव कही, थोड़क मजबूर ही, घर वाले जमानत नाई लीहैं। काहे इतनी नफरत है तोका बे हमसे? तुहसे कहन कहूँ सदिया लगवाई दियो हमार, कौनो दान दहेज नाई चाही। तुहका कौनो लड़कियै दइ दिए, उहै बड़ी बात है, दान दहेज का मारो गोली। जैसे तोहार नौआ है, वैसे तू देखहू मा हौ। जैसे नौआ है सुखे, वैसे देखियो के लागत है जैसे सुख रोगवा पकड़े है। खात हौ खाना, पियत हौ पानी, देही लगतै नाई है। चिंता बनवारी भैया, चिंता। तुहका कवन चिंता रे, ना आगे नाथ न पाछे पगहा। सुनो बताइत है, हम एक ठू लड़की से कहन। काव कहे? मुझसे शादी करोगी? काव कहे दहिजरक पूत? कितना बढ़िया पिक्चर है ना? हाँ कुत्ते के पिल्ले, कितने क्यूट होते हैं ना? भगवान कसम, नहले के जवाब दहला से दिहिस उ लड़की। वही से बियाहवा कई लेता है। तुहू जवन बात कहत हो बनवारी भैया, अरे उ बेच खाई हम्मे। काहे? अरे बहुत बड़ी डिफाल्टर ही उ। तही कवन सोझुआ मनई है। मजाक नाई, सही कहित है यार। तै कैसे जाने? हम कहन तू पता नाई कैसे रह लियत हू, हम्मे तो तोहरे बिना एक्को मिनट चैन नाई रहत है, हरदम याद आवत है तोहार। हम कहन कैसे रह लियत हू तू, हमार तो एक एक मिनटवा नाई बीते आवत है, तू कैसे बितावत हू? तब कहत ही अपने बॉयफ्रेंडवा से बात कई के। भगवान कसम बता रहा हूँ बनवारी भैया, कलेजा फट गया हमारा। भैंस बेच कर मोबाइल खरीदे थे, वही मोबाइल उसको मैंने गिफ्ट में दिया था। यही लिए कहित है तुहका, अरे बर्बादे हुए क है तो शादी बियाह कई के बर्बाद हुओ। अब तोहरे ही ऊपर भरोसा है बनवारी भैया, कहूँ लगवाई दियो जुगाड़ हमरो, यही लगन मा होई जाए बियाह हमरो। तै खाली हमार साथ न छोड़, फिर देख तोर बियाह यही लगन में कराई देबै। अरे बिल्कुल तोहार साथ नहीं छोड़ब भैया, चाहे धरती यहर से वहर हो जाए। ऐसन बात है तो चल चली। हाँ हाँ चलो, कहाँ चलत हो लेकिन बनवारी भैया? चलित है गोहूँ काटे। बनवारी भैया तू चलो, हम आइत है, हमरे बड़ी जुअर कई लाग है। तब्बे तो सरऊ तू सफल नाई होते। खाए के दाई चाही पसेरी भर, और काम के दाई नानी याद आवे लागत ही। वीडियो कैसन लाग कमेंट कइके जरूर बतावे आप सब। और हाँ, वीडियो अच्छा लाग हुए तो लाइक और शेयर करब बिल्कुल ना भूला जाए। और आप लोग कमेंट कइके जरूर बतावा जाए कि हमार वीडियो आप सबका कैसन लागत है। आप लोग ऐसे ही प्यार और आशीर्वाद बनाए रखें। बहुत बहुत धन्यवाद आप सभी का।